यही से पहिले कि हम आपसे कुछ कही, हमार आपसे विनती है कि आप सब अर्जुन होइ जाएं, काहे कि हम द्रोणाचार्य वाला ज्ञान दिए जाइत हन, और ई हिदायत बकौल मनोज मुंतशिर है। मैं द्रोणाचार्य वाला ज्ञान देने जा रहा हूँ। अगले कुछ मिनट्स एकदम अर्जुन वाली मुद्रा में बैठ जाइए। इसका फायदा ये होगा कि आज के बाद आप दुनिया के गिने चुने लोगों में शुमार हो जाएंगे। ये वही मनोज मुंतशिर ही जे हिंदी फिल्म इंडस्ट्री मा तेरे मेरे का लइके तमाम गाना लिखे हैं। तेरी मिट्टी में मिल जावां, तेरी गलियां, तेरे संग यारा, मेरे रसके कमर और बाहुबली मा कुछ कमाल करतब देखाएन है। तो इनके बहुत फैन हैं, अपने फैनवन का अपने चैनल से ज्ञान दीन करत ही। तो एक रोज अपने अर्जुनवन का ज्ञान दियत के गालिब पर द्रोणाचार्य जी बोले। एक दिन गालिब कबूतरबाजी कर रहे थे। कबूतर लड़ाने का बड़ा शौक था उनको। तो चौक पे बैठे हुए थे दिल्ली में कहीं, बल्ली मारान के मोहल्ले की वो तंग पेचीदा सी गलियां, जैसा गुलजार साहब कहते हैं। तो उन्हीं गलियों में कहीं वो कबूतर लड़ा रहे थे कि उधर से पीनस में, पीनस बोलते हैं पालकी को, तो पालकी में उस्ताद जौक की सवारी निकली। पहली दाईं जानेन कि गालिब कबूतरबाजी करत रहे, कबूतरबाजी के शौक रखत रहे, कबूतर उड़ावत रहे, चौराहे पे बैठ के वही काम करत रहे। मतलब कुछ पता है इनका? जौने गुलजार साहब के ये नाव लियत हैं, वनही गुलजार साहब के एक धारावाहिक है मिर्जा गालिब। तो मिर्जा गालिब मा यह पूरे प्रसंग का, जौन उस्ताद जौक वाला प्रसंग ये बतावत हैं, वहमन देखावा गा है, जौने मा चचा गालिब कबूतर नहीं उड़ावत हैं, आपन जूती ठीक करावत हैं। और यूं भी साहब, दिल्ली में आगरे की जूती खूब चलती है, क्यों असद भाई? हाँ, जूती ही चलती है बस। अरे मिर्जा साहब, वो आ रहे हैं। कौन आ रहे हैं भाई? अरे उस्ताद जौक पालकी में आ रहे हैं। अजी ये नौशाद मियाँ की गली में आ बना है शाह का मुसाहिब, फिरे है इतराता। अब का कही, ये मुंतशिर भैया तो जीव घिनवाए दिहिन। अबहीं दुई दिन पहिले जिगर मुरादाबादी साहब का और मजाज लखनवी साहब का यह महाराज यक्कै मनवंतियल लगाए के फेंट दिहिन। वाकया ई है कि यह शायद लॉकडाउन चलत है। लॉकडाउन के दौरान जौन हिंदी के प्रकाशक हैं, वह अपने अपने लेखकन से लाइव करावत हैं। तो वाणी प्रकाशन के लाइव मा यह राइटर आजम महाराज बोले, ज्ञान दिहिन, सुना जाए। मजाज लखनवी साहब और जिगर मुरादाबादी, मजाज लखनवी और जिगर मुरादाबादी खुद, इतना खूबसूरत मौका आपको उनको बाकायदा देखने का कि वो कैसे थे, कैसे दिखते थे। हमने कहानियां बहुत सुनी हैं, तस्वीरें हमारे पास नहीं है। आप प्यासा देखें, प्यासा में आपको ये दोनों दिख जाएंगे अपने कलाम पढ़ते हुए, वो भी। ओफो, मतलब फिल्म मा फलाने के रोल धमाके करें और केहू कहे नहीं, धमाके नहीं, फलानेन करे रहे ई रोल, तो ई तो गजबे है। जबकि प्यासा आवे के 2 साल पहिले मजाज साहब इंतकाल फरमाए गा रहे। खैर, जवन हुए, फिल्म बनवैया के तारीफ करे के परे कि वो ऐसा शकल मिलाए के धोखा रचिस कि बड़न बड़न के खोपड़ी लड़खड़ाए गए। काल केहू कहे कि नंदिता दास खुदे मंटो से फिल्म मा एक्टिंग करवाए रही, तो तू नवाजुद्दीन सिद्दीकी का भूल के याद न किहो। अब हम फिर लौटब कबूतरबाजी वाले मुद्दा पे। देखो, चचा गालिब ना तो कबूतरबाजी करत रहे और ना तो कबूतर उड़ावत रहे और ना तो कबूतर उड़ाए के कीन जाए वाली समय खोटी का पसंद करत रहे। यक कबूतर उड़ावे वाले का वह जौनी मेर से लताड़े हैं, वही मिर्जा गालिब सीरियल मा उ देखे लायक है। और ई सनेस है ऐसे राइटरों का कि भैया, शब्दन के, लफ्जन के कबूतर तुहू ना उड़ावा करो। सुनो। कौमें बादशाहों से नहीं, अवाम से बनती हैं। और आप अगर आज भी कबूतर ना उड़ा रहे होते, तो ये कौम कुछ और होती, ये मुल्क कुछ और होता। जाओ, कबूतर उड़ाओ। तो ई रही भैया कुटिहारी। अवधी के अर्घान चैनल से जुड़ा रहा जाए। हम यमन हर अतवार का अवधिया के डायरी लाइत है और ऐसे कुटिहारी मौके मौके कीन करबे, फिर मिलबे। तब तक के ताईं राम राम।